एक तो डॉक्टर बुलाए रहे ना, कहेन 5 मिनट में आवत ही, 5 मिनट से 1 घंटा हो गया। अभी मजा आएगा ना भिड़ू। बड़ी जाने मारे तोहरे अखिया के कजर, बनाई हो ले तू ना, ओ बनाई हो ले तू ना, अपने जूरा के गजरवा बनाई हो ले तू ना। तू आई हा दवाई दे के हमरे जूरा के गजरवा बने आई? अरे हम गाना गावत है, तोहरे जूरा के गाजर, गाजर, हाँ, गजरा हमें का जरूरी हो बने के? हाँ, तू गाना, मतलब, आए है दवाई दे ने, गाना गाए है, डॉक्टर ना बुलाए है, हम डॉक्टर बुलाए हैं। एक काम करा, जल्दी बतावा, ई बतावा तोहे 6 महीना वाला चाहे कि 1.5 साल वाला चाहे कि 6 महीना बताए है ना, 3 महीना वाला चाहे कि तुरंत वाला चाहे? जल्दी बताओ, एकदम फटाफट बताओ। का चाहे? अरे लड़कवा। हमें थोड़ो लगावे खो लड़कवा। का हमें लगाया है का? केथा बिना बोलाए हो? भैंसी बिना बोलाए है। हाँ, तो भैंसिया के बिना हम अइले है। तो भैंसी बिना है, भैंसी के लड़का होत है? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। एक काम कर, हम जाते हैं। रह दे। तोरे भैंसी के होई चुका और तू अपन भैंस बिवाए चुकू, अब हम जाते हैं, ठीक है? तो तू डॉक्टर, ई तो हम डॉक्टर कैसे फिर बना है? हैं? सही तार हिलावत दास डॉक्टर नाम है। देखा, हम बहुत कंट्रोल करे है तोहरी की, हम बस यही बताई दे हमें कि जेने बिना बोलाए है, उ करवाइबू कि नाहीं? हम जैसे बोलाए है ना, भैंसी बिना बोलाए है। हाँ, तो हम भैंसिए बिना आई है। तो किसन लड़का वाला बात करता? ओकरे लड़का ना हो, ओकरे जब बच्चा होय, तो लड़कवई भा ओकर ना। हाँ, तो ओकर लड़का भा ना, भैंसी के बच्चा भा। हाँ, तो वही जल्दी बताओ आप, फट से बताओ तुरंत एकदम। तुरंत। बताओ जल्दी। 3 महीना, 6 महीना, 12 महीना और तुरंत। तुरंत वाला लगावे। तुरंत ना? ठीक है, चला आवा। तुरंत चला, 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 तुरंत। बतावा, ये जो सुई जो खुले ही हम रखे है यार, ये खुले जो रखे है गेम में, एक आध दिन बाई चांस तोरा अगर घोपाए के गड़िया में, तो 6 महीने बाद, मतलब 12 महीने बाद तोरा अगर लड़का हो जाए, का करबा? हाँ? अरे, सही में चौथा है का? हाँ? हाफ माइंड रहते। एक चीज बताई जाई, आज तक हिलावन दास कतौ इतना टाइम तक रुका ना है। अगर करवावे कोई काम करवाओ, नहीं तो छुट्टी दो, हम जाए। हाँ, ऐसे भी तहर सही जान दिया होता। बहुत सही। चला, चला। एक काम करा, तू चला, मैं भैंसी के लगे, माँ बहन यहाँ गोबर उठावा था, हम पानी लेके आवत है। ठीक हो गई। हाँ। और ज्यादा ये तो काम नहीं करा। साइकिल हमार देखत रहो। आवत रहो। पानी लेके आवत है हम। बकचोद नहीं होते। भैंस बान्ही भय, अब एके ऊपर चढ़ाई देत है। रच के उहे गोबर बा, अब उहे उठाई ले, काम खतम। ई दीदी न पता नहीं कन्नी का झूठे ई भैंस के रखे बा, न एकरे बच्चा होए, न ई दूध दे, खाली उहे गोबर देत है। अब बताओ, गोबर केहू खाए लइके? कम से कम थोर बहुत दूध दे के चाहे, एक आध दुई तीन ठे बच्चा दे के चाहे, लेकिन नाही, कहत है बेच देई भैंसी के, लेकिन पता नहीं काहे नाय बेचता। बीमार बा कि पता नहीं एकरे का भवा बाटे है, सुई लगवावत है। चली गोबर उठाई ले, तब जाई घरे। लेकिन एक सेकंड। एक मिनट। सुई त निकाल ले पहिले, काहे से भैंस भड़कत ही। पहिले से निकाल ले, कौन कहे रही है? हाँ, तुरंत वाला। हाँ, तुरंत वाला चाहे हमें। आज ना छोड़ूंगा तुझे, दम दमा दम, तूने क्या समझा है मुझे? ना छोड़ूंगा तुझे। अबे साले, कभी मैं, माफ करना, गुस्से में। बहन चोद। ये फंस गया सीएम। कैसे रे मारत है इनके? पूछ इनसे, पूछ। पूछ का, डॉक्टर है नी, हाँ, भैंसी वाला। डॉक्टर है तो भैंसी के सुई लगावे के चाहे ना, तो कैसे हमके सुई लगाई दी? भैंसी सुई लगा रहे हैं ना, तो एक एक सुई लगा दी है। वो ये ना निहुरी रही रस्तवा में, हम देखे ना। निहुरी ना रहे, गोबर उठावत रहे। अच्छा। मतलब सुई लगाइ देहेन? हाँ, सुई लगाइ देहेन हमरे। कौनो बात ना, हम दूसर लगाइ देते तोरे भैंसी के ना। या, इहे सुई लगाएन है। ये तो तुरंत वाला है ना? कैसन तुरंत वाला? भैंसी के बच्चा तुरंत वाली। उ ना दूसर लगाइ देब, हम दूसर तोरे भैंसी के लगाइ देब ना। लगाइ देबा दूसर। ई जवन कराऊ, उ, आय? ई जवन कराऊ। ए, कौनो बात ना हो, तुरंत डिलीवरी होइ जाए। मतलब हम वापस करवाई देबे, वापस करवाई देबे ना। अबे साले। वापस करवाई देबे। का वापस करवाई दे? आय, का? का करबो वापस? 1 मिनट, हम्मे सोचे दे एकर उपाय, हम्मे पता हो, थोड़ा सा मारू है ना तो माइंड ये थोड़ा सा डिफरेंस हो गया हो। हम वहाँ उपाय एकर हेरत है ना। अब हम का करी, तू बतावा। हाँ, होवाई के लड़का दे दो अपने दीदी के ना। भाई ना, दे दे, अब होवाई के दे दे ही लड़का। दिमाग ना तनका, डॉक्टर बन गया हाथ में। शर्म आई लगता है। अरे रोवा जिन, कौनो बात, एक काम करा, अच्छा हम बतावत है ना। अरे शांत रहा, शांत रहा। कैसे सरवा, अब का करी, रास्ते में निहुरी रही तो का करी, हम लग गए तब कैसे का? ये से आन्हर है कि लौकत ना तो, लौकत ना तो, आय? लौकत ना कि आन्हर है? और हम तो गोबर उठावत रहे ना कि रास्ता में निहुरी रहे। अच्छा रुका, अब चेक करी कब होए वाला है। नहीं, ना चेक करब, ना चेक करब, ना चेक करब। चल, एक हम के चल बांध के मार जाए। आय? चल तू मार दीजिए के बांध के। बांध के मार। सही कह देब हम, सही कह देबे का? का सही कह देबा? कैसे सही कह देबा? आय? कैसे सही कह देबा? कैसे सही कह देबा? एक काम, रस्सी लिया, रस्सी लिया। आय? रस्सी कहाँ बा? 1 मिनट, 1 मिनट, हम चेक करे, तनी से रुक जा, 1 मिनट, 1 मिनट। का चेक करबा? का चेक करबा? अबहीं चेक करबा? 1 मिनट। हो लड़ी होशियार। भाग ना, पकड़े के चाहे ना, आय? तो पकड़े तो तू रहू ना, तो हम कैसे पकड़ीत? हाँ, तो हम पकड़े, तो हमें पकड़े, तो ये पकड़ पाई। तब तो लड़ी होशियार देखे लगू, बताई देहेस त। पगलई हो, तू का के बिना चाह कुहा निहुरी रहू? बैठ के उठा चाहत रहा ना? बैठे के तो कुल काम करे रहे, जब बैठे के सब काम करही तो निहुर के के काम करे, तू ही बतावा। हाँ, तब ले, ले। ई सब तोहरे सबके वजह से भवा बाटे। ई नदी गाड़ा के हम छोड़ब ना, हमरे संगे ऐसन करे बाटे। बतावा, अगर नदी गाड़ा भाग गवा, अगर ई मिल जावे तो अबहीं ओके खून खून के चटनी बनाई दे। सबके केतना कहा। सुबेरे से तो दुई तीन दाई खाई भा होबू ना? हाँ? ओकरे बाद का कही जात है, पेड़े में चाहे सरवा कवा के ढेला मारे और चाहे लग्घीस पीटे, न ऊ कुल देखाए तोहई सबके, न घरे कौनो काम धंधा होए ना। और एक बात बताओ, ई डॉक्टरवा आए रहा कि ना रे? कवन डॉक्टर? अरे उहे भैंसिया वाला। अबे साले। और तोहार सबके अगर चलाई ना, तो भैंस का कही जात है, कभऊ न धनाबई न करे, न फलबई करे। कम से कम 4-5 साल से ना यही होता तोहरे सबके नाते। आज डॉक्टर जौन बुलाए है ना, वो ऐसन डॉक्टर हउवे कि तुरंत कहे हो कि 100% गारंटी हो कि तुरंत चाहे तो तुरंत बच्चा मिल जाए, तो और अगर बादम चाहे तो बादव में। हम कहे रहे कि नाही तू आवा, तब ओकरे बाद हम बतावत है। आए रहा कि नाही? कैसे मारत है रे? कैसन डॉक्टर तू बुलाए रहा? भैंसी वाला डॉक्टर, डॉक्टर हिलावन। भैंसी वाला हिलावन? तो खड़ा हुआ। देखा ई का हाल करे बा। करो डॉक्टर वास्ते बियाह करे है का? बियाह ना करे है यो। हाँ। अरे राम रे राम। तबे हम चौधराइन से कहत रहे कि आपन लड़की ले जा। करी चोरी के लड़का तक हो आइल हो आवत है का? चोरी के लड़कवा नाई बाटई। तब ई कैसे आ गई इतना तत्काल में? उघाई जाओ तोहार हिलावन डॉक्टरवा आइ रहा। उ नदी गाड़ा भैंसी के सुई लगावे के जगह हम एक सुई लगावे। करे तैखे लगाई दिए। हाँ। तुरंत फूलू गा। अबे साले। मतलब कि आँख फूट गई बा, देखात नाई बा। हे भगवान, कहाँ गऊ सरवा? भाग गया। ए पतोहिया, वहाँ कहाँ जात है? यहाँ, यहाँ। करे ओके जाना, उ जानत है कि नहीं? कुल जानत है। बैठ, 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 बैठ। अरे बाप रे बाप, ई तो बड़ा अनर्थ कर दी। क्यों गाँव वाला तो आई ना रहा ना? केहू नहीं आई बाटे। अरे राम रे, अरे का लखत है, सामान धर यहाँ आओ। बड़ी समस्या कइ दी। का कहा था? ई पहिले बता। हाँ। ई का भा एकरी? उहे जो डॉक्टरवा आए रहा, हिलावन दास डॉक्टर। हिलावन आए रहन, तो तैके का कहि जात, कहे रहे कि तै जाए कायदे से लगवाए दे सुई, और ई लगवाए लेस कैसे? ई निहुर के गोबर उठावत रही, और उ बकचोदो देखेस ना, ऐसे लग जात रहा, सुई पता कैसे लगाई दिहेस। अब का होए बताओ, अब बदनामी ना होए ऐसे? करे तै के भाई समझ के ना लगाई दिहेस। जैसे कि तू सबे बोले का चाहत है यार? तो ओकरे मतलब इतना ना आँखी से फर्क समझा उ भाई हाथ साहब। सुई में लेके, मतलब सुई हाथे में लेके चलत रहा। तै के भाई समझ लिहेस? उ हमके नाई भैंस समझे, उ भैंसिए के लगे जात रहा, वही रस्ते में हम गोबर उठावत रहे, तब आई तो उ हमके सुई लगाई देस, देखे से हे अनहरा। भगवान, तुरंते लगाएस न रे? तुरंते लगाएस, तुरंते लेके पेटवे एकर फूल गया। हाँ। फोन लियाओ जो, तै जो फोन लियाओ, फोन लइके आओ, हम ओकरे गुरु की यहाँ लगाई। दे, जौन मेन हो गई। हरामखोर ने, साले। देख, देख, बैठबौ न करत जज्जही, हू बदे हमही चिल्लई ही। यही के नाते कही थे ना, यही के नाते न तोहरे दिमाग, तोहरे दीदी के तो एकदम दिमाग ना हो गई। दिमाग में बुढ़ऊ ना, बुढ़ऊ दे तोहरे बहुत दिमाग उगियावत आटई। ना हिलावन दास के बुलौता, ना हिलावना आवत, मर गया ना, ना हमरे सुई लगतई, ना हमार पेट फूलत। हे भगवान, अब वहाँ ज्यादा हाथ उठे, हमहू चल जाब, तभी पेट लेके ना घूमबे करबू तब 9 महीना तक। तो तोहरे सबके बेइज्जती होए, हमें का करे के बा? जे पूछे हम कह देब कि बुलाए रहे वैसन डॉक्टर, हमरे सुई लगाए देस, तो हम का करी? ले और पूछा। ये कवन आदमी है, कुल बुढ़वा शक ना करिए रे। का करही, शक करही, उसी हमसे ना मतलब हाँ, तो बा। छीना बुढ़वा, बुढ़वा शक करिहे। तोहर सबके, तोहार सबके इज्जत नहीं, हम आपन इज्जत देखत है, तब नहीं तो ना हम ऐसे ही ये नहीं डोलवाई तब। बड़ा इज्जतदार है ना। वही तो हमके, अब भाई डोलवाई ले ना तो फोन लगाई, अब तू पाए नहीं हेरत, अब तो आपन ले समझ। हाँ, तो गाँव भर बेइज्जती है तो नहीं, नहीं, फोन लगा। हाँ, होए तो बेइज्जती, अब कही दे, ये बुढ़वा करे बा कुल। कही दे, सोझा ही ऐसे कहा, ये बुढ़वा कुल करनी बा। इन्हन से तो हम परेशान होइए। एमा देख, खिलावन, खिलावन नाम, राम खिलावन लिखा है एमा। नंबर निकाल। हाँ, ला। हाँ, एक मिनट। हेलो, नमस्ते डॉक्टर साहब। ई कहत रहे, बड़ा समस्या होइ गए। अरे तोहरे, हाँ, आइ रहेन, हिलावन आइ रहेन, हमें लागत हम घरे ना रहे। का करे, पैसा वैसा कुछ दे रहे तो ना? नहीं पैसा दे पाई। एक समस्या होइ गया हो जाने, उ तोहरे हिलावन आइ रहेन ना, का कही जात है, हमरे घर में एक रिश्तेदार में के लड़की आइ रही, हमरे बेटवा के सढ़ुआइन। हाँ, गलती से ओकरे सुइया ओकर हिलावन दास आइ रहे गए। ले तहीं बतिया ले, एक काम कर, तहीं बतिया ले, तो धने बतिया ले। बतिया ले, हम का बतियाई? जिससे तू झगड़ा नहीं, देखा, बतावत हई हम, उ का हो गई ना, ई जौन मेहररुआ बोला था, उही के बहिन रही, हाँ, उही के जैसे ना, वो आन सुई लगाए देहन, उ कहे का कही जात है, तुरंत वाला तोहरे भैंसी के सुई लगावत है, और तुरंत उ का कही जात है, दूसरे दिन बच्चा दे दे, जाने? तो उ सुइया गलती से हमरे बेटा को सढ़ुआइनिया के लग गए और ओकर पेट फूली गया। का डॉक्टर साहब, इहो कुल तू सब करत का? चला, कौनो बात ना हो, तब तो ठीक है, कौनो बात ना हो। हाँ? कुछ ना होई। अच्छा, लेकिन ई कुल नौटंकी काहे करवावत है? का डॉक्टर साहब, ये पैसा कमाए के हमरे घरे रहि के रहा, तो ई कैसे ठीक होई? हाँ? हे भगवान, तू सब डॉक्टर के का कब कई देबा, केहू समझ न पाए। हाँ, ठीक हो, चला रखा, रखा। का कहा था? बतावत है, कौनो टेंशन ना हो बच्ची, रहा जैसे जाने, एकदम ना कुल ठीक होइ जाए एकदम, बतावत है हम। कौनो टेंशन ना हो, जब हमार पेट फूल जाएगा, हैं? पेट में लड़के को है तो कौनो दिक्कत नहीं ना? कौनो दिक्कत ही नहीं बाटे। रहे तो बताइबे ना करे, रहे तो, जाए दे। हम का करे खेत हम मत बतावा। बताओ, बताओ भाई, बताओ। बताओ का कहे सा? छोड़ पहिले, तुरंत मरही शुरू कर देत है, पता नहीं का। तोहे तो कौनो दिक्कत ही नहीं बाटे, केहू के जान चली जाए, तबो तोहके ना दिक्कत बा। एम्मा जान कैसे चली जाए? अरे? पेट में लड़का रही है तो जाने रहे हम ना। हाँ। पहिले सुन, उ लड़का उड़का ना है। पहिले बतिया पूरा पूरा सुना तो रहन। उ डॉक्टर जौन एकर मेन है, ओके फोन लगाए रहे। उ हिलौना सरवा को बहुत हरामी हो गए। उ का हो ना, खाली ओकर एक बिजनेस हो गए। और डॉक्टर बताएन है, उ थोड़ा सा बिजनेस उनकर सबके चलत है। ई ने पैसा कमाए के उनकर सबके जरिया हो गए। भैंसी गोरू के ने, वो सब चार सुई लगावत हिन। एक 12 महीना वाला, और एक का कह रहे हैं, 6 महीना, एक 3 महीना, एक तुरंत ने। हाँ। तो तुरंत वाला जानती का होत है, सब डॉक्टर के के बोलावत है? डॉक्टर के के बोलावत है? जे परेशान, हाँ, जे परेशान रहत है ना, हाँ। और डॉक्टर ओकर नाजायज फायदा उठावत हैं। फायदा कैसे उठावत हैं? अगर तई का कही जात है हॉस्पिटल में जाबी, तो तई के तुरंत का हो पानी चढ़ावे लागत हैं ना, यही होत है ना। तो उहइ ओकर हाल है। उ का करे से ना कि वो गैस वाली सुई, उ तुरंत जब लगाए ना, तुरंत पेट फूल जाए, ऐसे लगे ना कि का कही जात है, पेट में लड़का होइ जाए, लेकिन उ का कही जात है, 24 घंटा के बाद फिर उ पचक जाए और उ पैसा लेके आराम से फरार होइ जात है। ओकर ये काम है, ज्यादा से ज्यादा 24 घंटा के अंदर में उ ठीक होइ जाए। जाने, उ सार खाली पैसा ना दे रहे ना तुन्हन। नहीं। ये उन्हन के एक कमाए के, एक जेके कहा थे नहीं, कमाए के एक तरीका है। और यही करे 24 घंटे बाद सही हो जाए ना। और का? ई गैस वाला खाली गैस ऐसे लगाए के बस पेट फूल गया हो, गैस बन गया हो, पेट पिराता होए ना। कैसन डॉक्टर बुलवाए रहा तू? हे भगवान, तुहसे सबसे तो परेशान होइ गया है हम। समस्या के हम निवारण भी बताई और हमें का तुन्हन के बताई। चल, पिराता कि नहीं? 24 घंटे के बात हो ना, अब धीरे धीरे निकलेंगे, 24 घंटे पिराता कि नहीं, हम पूछत है। नहीं पिराए ना। हाँ, तुहे गैसिया पिराता। उ अब वहाँ देखबी, ज्यादा से ज्यादा 24 घंटा में देख, थोड़ा बहुत पचकता होए धीरे धीरे, 24 घंटा पचक ही जाए। एक काम करना। हाँ, अरे मजे पचक गा। एक काम कर। तोहई सबके का करे बा? अबे पूरा दिन पड़ा बा, जहाँ जहाँ जाबे जे देखे त का कहे? हे भगवान, त यहाँ कवन बहुत गाँव वाले आदमी आवत हैं। एक काम करते, घर में नहीं निकल भाई इनका 24 घंटा तक। घरे में ना का कह जात है, एक काम कर, जो तै आराम कर, जो, जो उठ। नहीं, अच्छा हाँ, खाना बना दे बा। अब खाए पिए के बाद तब माजे धोए के पड़े। ई ना, तै जो, तै जो आराम कर, जो, जो, जो आराम कर, जो, जो, जो आराम से तनी देख के। उ सही बतिया हो ना, गैसी है। अरे सही है, ओन्हन के का कह जात है, तू जनबू ना, डॉक्टरन के इहे कुल कमाई होत है। ओकर बाद लेकिन ई पहले बताओ, तब भैंसिया के ना तै देखवाई? ई बताओ तू, तू बैठा हा तब खटियो बोलत का? तोहन तो हमेशा यही कहा था, तनका दहिया हिला था तो। रतिये हम सोची थे ना कि तू रतिये भर लागत बूढ़ा के, मतलब, ऊपर चढ़ा हाथ का खटियो बोल हिलत रहा था। हे भगवान, तोहन के तो एकदम कौनो शर्म ही ना है। अरे तो जो खटियो हिले तो का करे, तब बोलत था तो। एक काम करते, आज अपने खटिया सुताई के देख ले हिलत है कि ना। तू खड़े तू ही रह गया सीधा उसी तो बिदा। तब का पूछत हौ, आय? तब का पूछत हौ? खटिया हिल पूछबो के ना, हम सोचे लागल बूढ़ा के ऊपर सुतत हो, वही हिलत हत भाई। हे भगवान, एकर मतलब हम बूढ़ा के ऊपरा सुती थे या निचवा सुती थे, खटिया हिलत है कि ना हिलत है, त सुनात। मतलब त रात भर इहे सुनत ही ना? जब कानून जात तो सोचे लागल बुढ़ऊ मतलब जागत है नहीं समय। का बताई तोहे हम तो, एक काम कर, वहाँ जिन कर, बुढ़िया कहाँ गई? हाँ? उहे कतौ होइए खेते के डाँड़े फाड़े, जा देख ला। तोहसे तो एक डॉक्टर बोलाए रहे, अब उ कहिया गाभिन होए? हाँ? अब ओके बेच दा। का बेच देई? उहे भैंसिया। भैंसिया बेच देई? गलतिया केकर है? गलतिया तोहरा यहाँ तई, अगर लियाई के ना भभूत ओके खियाए होती, तो अब तक ओकर पेट में बच्चा होई गयो होत, गाभिन होई गयो होतू। अब तक उहे डॉक्टर आए होत, भैंसी सुइया लगाए होत, बहका के पास जा लग जात नहीं। बात तो सही है। तू तई के बहकाई के गा है ना, हम भाई थोड़ी ना बहकाई लेत, हम ओसे पूछित, ओकर बाद का कही जाता, हम तब पहिले ऐसे थोड़ी ना कुछ होई जाता, पहिले हम अब की बोला, तुरंत वाला तू ही लगवाई। ये तोहार पेट तुरंत फुलाई। ये देखे, तोहसे ना, तोहसे तो ना। यहाँ पेट में लड़का ये बाल लागे बुढ़ऊ की। तो हम जिन ढेर ढंग बतावा। जा देखा केकर फोन आवत है, जो। हाँ, तो तू जा, बूढ़े से मिल आवा, जा। लेकिन एक सेकंड। हमार तो पेट पचक गए। लेकिन बतावा, अइसन अइसन फ्रॉड आदमी पड़ा हैं कि सरवा कमाए के नाते कुछ भी कइ देत हैं। लेकिन कुछ भी भवा, ठीक भवा, हमार पेट पच गवा। नाहीं तो हम तो सोचत रहे सहियो में हम, अरे भगवान, चलते दीदी बताई। हाँ, ठीक है, पहुँचवा देत है अब्बे, अब्बे पहुँचवा देत है, तुरंते ले पहुँचवा देत है, ठीक है। हाँ, ठीक है। ए दीदी। कुदाल का आए के बाद अदन जुखा जहाँ गहात के पहुँचवा दे। ऐसा लागत है सामान लेबे ना करत जाते। जैसे कि हमहू यहीं बगलई बैठी है। देखा थी कि ना हमार फुट गई बा। तो बोलाए है तो काहे बोलू है नाई? ए दीदी, एक ही बात बताई, हमार पेटवा देख पची गया। देख। ए, बहुत सही तैके बोला। हम बोलाए के गए हैं ना, फोन बतियावे लागी त। ए बुढ़ऊ, आ देखा पेट हमार पच गया। बड़ा जल्दी रे। पता नहीं कैसे सोई रहे, सोई के उठा, मतलब करवट जैसे फेरे, ऐसे पेटवा फात गवा। देखा थी पेटवा हमार कैसन पचा की गया। वही खुशी के मारे उठे, हम कहे, "चल पहले दीदी के बताई।" लागत सुती रही ना, गैस फैस निकला, अब पच गया। हाँ, चल ठीक है, कौनो बात ना होवे, लेकिन का बताई, अब वो डॉक्टरवा तो मार दे है। चला अच्छा, मेन वाले से बतियाई ना, अगर जौने दिन उ मिल जाए ना, वही दिन उनकर हम का कुछ ना, जौने दिन मिलिए, वही दिन बताई कि उनकर हम का काटब। अच्छा, ई तनहन बता, तोहन के मुँहे में तनको लगाम उगाम हौ कि नाहीं? काहे के लगाम? हाँ? कैसन लगाम? बेशरम मनइन में तो लगाम ना रहत है। खटिया हिलावत रहा, अब का तखवा हिलावत हा। तो का बताई? हाँ? तोर बेड ना हिलत रे? हाँ? तोहरे मती ना हिलत ना। हे भगवान, तोहसे सबसे तो बतियाइबे बेकार हौ। ई बताओ, केकर फोनवा आइ रहा? उ आ रहा कुदारी बिदा मांगत रहा, कुदार उनकर लियाई है। तोर बुढ़वा बहुत हरामी बरे दीदी, पता नहीं कहाँ कहाँ से जब देखा तब मंगनी मांगत रहत है कौनो न कौनो सामान। हाँ, हम हरामी तो हइये है। ई बताओ। कुदार तोहरे नाते एक हेरा ना मेढ़ी चढ़ावे के रही, तो हम तो उहाँ छोड़े रहे, तोहके कहे रहे कि बुढ़ऊ जाए के ले लिए, तब जब ना गए तो ओके बदे अब हम का करी? हाँ, तो मतलब तू जवन चीज ले जा छोड़ के चली आवा, तो हम चली ओके बटोरत रही, तो पहले ही बतावा। सामान तोहार रहा ना। चुप रहे। ई बतावा, जब वो डॉक्टर एक दाईं आई है, 5000 चूना लगा के गया है, तो फिर तू कथा भी तो के बोलौता? कब दे रही का? देहे ना रहे, अगर वो भैंसी के लगाए दिए होते, तुरंत ले लेते 5000। तो जब हम रहित ना, तब ना, डॉक्टर से बहुत हमार परिचय हो गई। उनके बिटिया के एक दाईं का कही जात नजर झारे रहे, का कही जात पगलाई के रही, उ सही होई के रही, तब से हमें वो बहुत मानत हैं, एकरे वजह से बताए। नजर झाड़ के वो पगलाई गई? अरे पगलाई के रही, ठीक होई गई। अच्छा। ई बात है। और ई कहत है, ए, चल, जौन बैगन लगाई है, ओमा माटी चढ़ाई, तो कुदार कह दी, अबहीं बिहान मिले। चल, ए, चल। हम कतौ न जाब, जात है आराम करे कि चलब तोहर कतौ। इनके घरे जब से आई ही ना, अबहीं माजे धोए पर अब। हाँ, अबहीं कुल तई का करत रही? माजे धोए को, कपड़ा धोए को भाई। हाँ, हाँ, याद बाटे। हाँ, तो याद तई का करबी? हम का करब? तई बैठ के ऐसे हमसे बकवास करबी, आय? एका बताए काम करे बिदा। कौन कौन काम करे बा? चल रे, चल तो कुछ अगवा बढ़े कि यही खाली बकवास ही होई? बात तो सही है। हाँ, चला तब, चला, जा, जो। चल, चल आओ। तो बुढ़ऊ सहियो ना, तू बहुतै हरामी है। चला वही खेते में तोहके बताइब हम। आवा। खेते में का बताइबी? चल। अब बासन माजे को याद कर रही। तू यार बुढ़ऊ ना गजबे हमें लिया के चला आवत है। चला आवा, बतावत है। देखा, इहा कुल टूट गया, देखा, ई कुल कैसे टूट गया रे? ई तो तू जाना, हम का जानी। चल, एके हम अब बाद में खड़ा करब, पहले आओ यार खेते में आओ, चल आओ। ए, सुना, बड़ा ठीक लागत आटे सरवा, बड़ा बड़ा होइगा। घरे जाए लगब ना, त इन्हन के लइके जाबे हम। ए, ऊ का देखत है? काहे के देखात ना, लहसुन देखत। हम्मे त देखात, लहसुन देखत है, त ओके का देखत है? तैके हम आगे बोलावत है, त ये खड़ी होई के लहसुन देखे लागी। काहे के लहसुन देखो ना सकी? देख सकत ही, एक आध पेड़ उपार ले चलब, आराम से चली जब घरे, तब आराम से देखी वहीं बैठ के। नाही, देखत रहे, बढ़ गवा बाटे, घरे जाए लगब तो लहे जाबे। अपने घरे? हाँ, काहे के बोआए ना है जैसे ऐसन बोलत है यार। अरे राम रे राम, मतलब ये से तू लेके जाबू अपने घरे? काहे के मेहनत त हमहू करे है। एक काम करना। का बुढ़ऊ? ई कहत है ना, हमहू के ना लियाए चल, तोर मौसी के भाई बियाह ना भव ना, उनके काम आई हमहू। तोहरे मौसी के हमें कोनो जरूरत नाई बाटे, तोहरे जैसन आदमी। हाँ, त इहो लहसुनो के तैके नाई जरूरत हौ, यहाँ खाना मिल जात हौ, उतने बहुत हौ, समझ गई? और ऐसन बोलत है जैसे काम ना करवाई तोहरे घरे का हम। अब हाथ जिन उठाओ, अब कायदे से आओ, चल, चलो, चल। चला बताई तो। इन्हें सबके एक ही काम बताई देता। ए, कैसन ठेलत है रे? हैं? हम का करे तोहके ठेली बुढ़ऊ? हम तो खुदिये सीधा सीधा चलत हई। और यही तो केहू देखाता ही ना है, हैं? और ये बतावा, तू कैसन सरसई कोरी लेके जात है यार? सरसई में का कई जात है, हैं? करे? हमके तो तोहरे ऊपर पहिले से शक रहा कि सर तोहार नियत गंदी बा हमरे ऊपर। हे भगवान, और हाउ का देखाता, ओमा तोहर मौसी है, हैं? बताओ। अच्छा, हाँ, देखात त है तोहार मौसी। हे भगवान, हमार बात दोहराइबू ना त वहाँ ओम्मा का कही जात, जितना बैगन लगाए रहे, वह देख, ओहर के बांस तोड़ दे, हो गई गा, वह बांस बंधवावे के हो गई, और बैगन में माटी चढ़ावे के हो, नहीं तू का कही जात, फिर ना आई गई हो ना, एक होए दई है। का करे है बोई दे है? का करे बोई दे है? ए बुढ़ऊ। आय? हे बलात्कारी बब्बा के घर हौ ना? तो का करबी ओन्हे रे? बलात्कारी ना है, बलकारी है। तो ई बतावा, ओन्हे छेड़ बोकड़ी आई थी यहाँ, मतलब खाई लेत होई तो का करबा? अरे उहे आइके बताए रहा कि तोहरे का कही जात है, खेते में लिलगाह डाक के आई रहा और बांस तोड़ दे है, बांध दे। अगर ओकर चरत तो उ बतावत। चलो बतावत है, आओ पहले लगे से देखी। चला। ए, ओहर देख के आइबू ना, त या देखत हौ थून हौ, मुँह में हल जाए ना, समझ में आ जाए। और का ठोकत है पिछुआ से रे? गजब भया बुढ़ऊ, कहत है हमरे कवन शौक लगी बा तोहे ठोकै के। चलाओ। चला। अरे, एहर से ना, एक ही हो रास्ता, आओ। बुढ़वा नदी गाड़ा ना, एक दहिया ओहर से चलो, एक दहिया एहर से। आओ, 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 जल्दी से आओ। आवत हई। खुरपी ना लिया है? जना हम सपना देखत हई का? देख ले हो तू, नहीं सोच ले हो तू, खेते में चलत हई त कम से कम लेहे आई। सोच ले होता कि खेते में चलत हई, खुरपी लई लई, नहीं कह दे ओसी लई लई। दिमाग त अस्थाई। देखे आई रहा का? दिमाग त तोहन जब दोनों बहिन अस्थाई रहाई देबा तब ना। का हमने तोहरे दिमागवा पे चढ़ा है का? पेड़ ना है हमार दिमाग, तू चढ़ जाबू। और ऐसे पेड़ और हाथ तब तोहरे दिमाग इतना चढ़ी हम, ठीक बा ना? तोहसे तो ना बहस करे में ना, अगर मोदिया रही है, हमें लागत तो नहो हार जाइए। पहले ई बताओ। कौन जरूरी है मोदी के हमरे मुँहे लगब? अच्छा ई बताओ, कुदरियो ना लियाई? उहे कहा थी ना, जना सपना देखत है का कि हम ले आई? तोहन से तो परेशान होइ गए है। हम खुद तोहसे परेशान हो और ई गोभी सरवा कवा लगा, हेतई हेतई फूल रहि गया, अब ई काव बढ़े और काव मोटाए। तोहर कमवा कुल उल्टा सीधा रहत है ना। डॉक्टर बोलाई बा, ई हाल होई जाए, सब्जी लिया के गोभी बोई दे है, ई हाल होई गवा है। आपन, आपन आपन कर्तव्य न देखे और दूसरे और तोर करतब सही है तोन्हन के? हाँ, ई पहले बताओ, बिना पूछे त हम्मै तोन्हन पूरा काम कइ देत है, तोन्हन त ज्ञानी है। हाँ, बिना पूछे डॉक्टर बोलाए के सुई लगवाए दे, डॉक्टर हम बोलाए रहे, सुई तोन्हन लगवाए दे है। और ई जब पेड़ हम लिया रहे लगाए, त एके मान ले लगा त निराई गोड़ न जाते, और गोड़ निराई गया होता है त ई बढ़त न। हाँ? हाँ, त लिया के निकाव कही जात है, निराई गोड़ नहीं होता। का बताई, मतलब तू आऊ है यहाँ, कथा चलत हुए, हाथ जोड़ के बैठी रहा, प्रसाद मिले चल दी ना। हाँ? कहाँ कथवई होता जौन प्रसाद मिले यहाँ? तू पंडित बैठी हऊ कथा करे बिना ना, अब हाँ थोड़ी देर में आराम से प्रसाद बांट बूट के खाए पी के चल दू। हम पंडित उंडित नाई ही, जाना कि नाई? तोहसे त का हम बहस करी। अब ई हथवा से निरैबी, पहले ई बताओ कैसे एके माटी चढ़ाई जाए, आय? जा खुरपी लेके आवा। मतलब हम जाई, हम जाई। हम जाई, उतना दूर से डोल के आए हैं, और अब है हम जाबे करी। जैसे तू आऊ वैसे अपने सथवा अपने मौसियों के लिया आई होतू ना, वो नहीं तोहरे सथवा काम धंधा करती। जैसे तू आया है, ऐसे अपने बहिनी के लिए आई होता। एक काम कर, तै जो खुरपी लेके आओ, तोहरे बस के ना हो, खुरपी पहले लेके आओ, जो, जो लेके आओ। खुरपी उरपी आने। कैसे ना जाबी? तुरंत जो खुरपी और कुदार लेके आओ। हम तोन्हन के नाते सरवा को दिमाग में भूली गए कि खेते चलते कुदार लेहे चली। तुरंत लेके आओ, जौन मंगनी लिया रहे, फट से जो। का बरबरात की जा, तुरंत लेके आई। टमाटर सरवा फुलाए लागे, तनी नान नान है टमाटर त ठीक ही है, लेकिन ई गोभिया काहे फुलाए लाग भाई इतनी नान नान?